हर 14 बरिसवा के दिन कब अवरइहैं, बतावा जननी राम कहिया ले अइहैं, बतावा जननी राम कहिया ले अइहैं। राम के वियोगवा में भोगवा ना भावे, राम के वियोगवा में भोगवा ना भावे, भुखिया ना लागे, पियसिया ना लागे, उजड़ी नगरिया हो, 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 उजड़ी नगरिया कब आके बसइहैं, बतावा जननी राम कहिया ले अइहैं, बतावा जननी राम कहिया ले अइहैं। पतझड़ बगिया कोयलिया ना बोले, पतझड़ बगिया कोयलिया ना बोले, भौंरा न डोले और फुलवा न फूले, प्यास नयनवा हो, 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 प्यास नयनवा कब ले असरा धरइहैं, बतावा जननी राम कहिया ले अइहैं, बतावा जननी राम कहिया ले अइहैं। जिज्जी हो, गाना तो बहुत बढ़िया गायो और सुनन तो हमहू पुरवाई दिहन हमार जिज्जी। लेकिन एक बात है जिज्जी, हमार बात मानो, जब तब की तोहरे अमवा फरा रहा वहाँ पोखरवा पहिया, तब ललका प्लान बनाए गए रही, चोराई रहा एक झोरा आम, जानियो, और जान नाई पाई तू अच्छे गरियाए रहो। और अब की जब से ललका के फरा है दुआरवा के, तब से टकलू बैठ के रखावत है हमार जिज्जी। हम तो कही हमार जिज्जी इतना तेज घमवा हुआ है ना, लेकिन टकलुआ हटत नहीं वहाँ से। अच्छा, लेकिन ललका कहियो नाई कहीं कहले चार ठो ले लियो और चली जाओ जिज्जी, गलका बनाए डारो, नाई दाली में डार दियो, नाई हम झर्रा बनाए लियो, नाई चटनी पीस लियो, नाई अचार धरे के बतिये छोड़ दो, अचार धरे के देबो नाई करिहैं, कब्बो नाई कहीं। और हमरे हुआ थी तो रोज उनके घाम पकड़े रहत, डेली निस दिन कहती जिज्जी आज घाम लाग गए, आज गौरा चौकी चली गए रहन तो घाम लाग गए रहा, काल हो गिनी नगर चली गए रहन तो घाम लाग गए, परसों हो घारी घाट चली गए तो घाम लाग गए, नरसवल्लीपुर चली गए तो घाम लाग गए। ऐसे ऐसे कहती और रोज ये काम लेके जाती हैं, दुई आम तूरी कहिया। अब अपनी दाई देखा ही है, कानो कान भनक नहीं लागे दी। कानो कान भनक के कहती बाटियो, बोली नाई हुई है, बोलत नाई कि मुंह भर बोल दिए ललका। हम तो कही तो चलो हमार जिज्जी मन के यहाँ मांगा जाए, अब अगर मांगे ना दी तो फिर चोरी करा जाई। बे दखिनहा के बात, टकलू दिना भर रखावत है, रतिया भर नाई रखौते, और रतियो भर जो अगर रखावत है ना तो सोवत है टकलू कि नाई सोवते, बस जैसे सोवे बस चली पीट देई। केका जिज्जी, टकलू का? नाही रे, अमवा का है, टकलू पीटे कौन फायदा? तब आओ चली हमार जिज्जी, चलो उनके हियाँ। अरे तुहे कब से गोरत है ना, चार पाँच ठो सनेसा दे चुके हैं, अब एक दिखाई पड़ी हुए। काहे? तुहे कहाँ जाए के रहा? वह पाँच ठो रोटिया बनौते भरे में पाँच लड़कन के तू भेज दियो वही तने देरिया महिया कि जाओ बुलाए लाओ। जाए के मुड़े में बार लगवावे, जानी? बस कल्ले में जहाँ तू बैठा वहीं बैठा रहो, नहीं फूंक दिया भस्म हो जाबो लगे, जाने कि नहीं? 50 दफा कही थे कि जितना बार है उतना बहुत है, जितना बार है उतना बहुत है। लौंडिया पटाइबो तू, का करबो तू बार बार लगवाई कहिया? जवन तुम्हें बार लगवावे के वो पैसा हम उठाए दियो, हमें जरूरत है। अरे, आज मुँहा धोवे में दिक्कत होत है, पता ही नहीं चलते मुँहा कहाँ तक है, मुड़वा कहाँ से शुरू भा यार। हम तो चाहित है ना कि जवन तोहरे चार बार है वो झरी जाए, कम से कम केहू भतार काटो तुम्हें पूछे तो ना, हम चाहे जहाँ तुम्हें बहाए रही, निश्चिंत रही। अब ई तो तोहार नाइंसाफी हुए, तू आपन बार आगे झुलावत घूमो, ओ हमार आगे बरवे न रहे। मने तू मेहरारू हो? नाई, नाई ललका, मेहरारू आई नाई हुआ, मेहरारू हम होई। नाई हमार जिज्जी, इनके बात ऐसे रहा था, कौनो बात बोलियो उखड़ माखड़ बोल दे हैं। अब इन्हें बताओ, बार लगवाए बिदा कवन जरूरी है? अरे भाई, काहे नहीं जरूरी है, बहुत जरूरी है बार लगवावे बिना। अरे दादा, ई दखिनहिया भतार काटी का देखत है हमरे आमा पेड़वा पहिया है नहीं के। कहा कि नाई चाही भैया बहिनी लोग, ई बहुत हाथ लोग कही बाटे। हाँ, आँखी में कर काजर काढ़ लेथी। कहो भैया, यही घमवा खटिया बिछाए के लेटा रहा था, बैठा रहा था। अरे घाम लागी जाई। अरे नाही भौजी, यह अमवा रखाई था। आए रहन ललका तोहरे लगे, तुहसे कही कि भैया से कही, कैसे कही, समझ में नाई आवत है। ए जीजी, कवन काम रहा? दादा, ऐसा न होए आम मांगे। अरे रहा एक ठो काम। अब देखा ये सूं से बैठा है, जब हम आई तब नहीं कहते कि चला जाए खाना ना खाए आई एक कवर। अरे मैया भाई, तो खाना में नहीं खाए है। नहीं, हमार जीजी बा खाना खाए चला जाते ना, है कि मांग लियो, बाजारी मोल बिकात है, जाओ खरीद लियो, नहीं पैसा लाओ, हम ही दे देई। देखियो जिज्जी, पहले मैं सुनाई देस कि आम वाम कहूँ मांगे वाली चीज हुए, ताकि अगर मांगे आए हुए तो ना मांगे। बस तू चुप रहो, नाई देहे तो का दिने नाई रही, रातो होई। कुछ कहा थिया जिज्जी, बताओ कौन काम रहा? जिज्जी, जबान फेंकब बेकार है, रहे दियो, जबान न फेंको। अरे हो लियो मैया, हो लियो दादा, हो लियो, हो लियो, कलुआ दिन जोरवा हमरे पेड़ में डाका पड़ गए। कल्लू, ई आदत हमें नीक नाई लागत, जाने कि नाई, हमें बहुत बेकार लागत बाटे। रुको दहिजर पुताऊ, आई था, आई था, तू बहुत हरामी हो गयो है। मार दखिनहिया, मार पकड़ के एन्हे। रहे दियो, ना जाओ, बहुत हरामी है कलुआ। नहीं तो हमसे हरामपन नहीं चली, हाँ, हम पकड़ के ऐंठी देबे ना दहिजर पुताऊ कहिया। देखो यार, बड़की जिज्जी दखिनहा बतुआ थी, और वहाँ ले लबेद्दा तूरत बाटे आम खटखटात। आँखी में जौन धूर झोरा था कि काव का है।